हाँ ना, ले भाई करा, का भगोड़ा में कांटा गड़ा है का यार? ई का होए? तोहिन तो मंगाया, जा कांटा लइके आवा। तोहका हम कहे जा आटा लइके आवा। का त हियाँ कूलर मिस्त्री यहाँ कतौ? यार भैया, कूलर के बिक्री अबहीं कम होइ गए बा। 5000 कूलर के बनवाई? हाँ, का भा? 4000 के कूलर आटे, 5000 तू बनवाई दे देहे है। इतनी गर्मी बा, इमे कूलरवा बिगड़े के रहता, महीने बिगड़िस है। अबे तक घरे रहन तो ना बिगड़ पाई, चला गएन काम में तो बिगड़ गए। उल्टा सीधा चलबू ना तो हम फेंक देब, चल जाबू गड़ही में, इहो जान लू। लइटियो चली गए। बस जूबी आई के हमारे कहा जिन कुछ। अंदर चलते ना रम के हियाँ चेक करी तो हियाँ लाइटिन चली गए। दिमाग खराब बा हमारे। का दीदी, तू बरबरा के धई देती है? बोले जिन, नहीं सारा गुस्सा तोरे ऊपर उतारब हम, इहो जान लिहा। का भा तो, का अब? देखत बाटा ते गर्मी पड़त बा, कूलर बिगड़ गए बा। हाँ, तो कूलर बिगड़ गया है तो का करी हम? का करबे, लइ जा बनवावे और करबे। एक जने के सुनबे ना, बहन चला गएन काम में, बहुत भाव में। काहे बिना जाने समझे खोल डाया? अरे हेमा, चार ठे मूस मरा है, कितना गंधात है पनिया एक है। अब पता ना कैसे तारो रो काट डाए बाटेन, कहा तबे चलते ना बे आई। वह उहे तार कटा है, जौन आटे रुका तब। देखे नहीं करंट मारे। हाथ बिजुलियो बा जौन करंट मारे। अच्छा, हम जाने करंट मारे। डरवा देत बाटू फालतू है। हम तो छोड़ देते ही। दीदी हो। का भा? जानते ही हमरे बस के है ना। जब तोरे बस के ना रहे, काहे खोल डाया फिर? का हमका चिल्लात गया बाटू, एकदम कंजूसिन जौन आटे, 1 रुपया खर्चे के ना का, सो सब काम सेटाइन होइ जाए तो है। का जानी कितना रुपया बा हमरे जौन कंजूसी नहीं। ए, फंस गई, बंदो ना होता है। तू बिगाड़ दे, जौन बनो बा उहो बिगाड़ दे तू। कैसे बंद होए अभी? तो के कहे तो कमा खोले के का? दिमाग खराब करत है। जैसे कहा गया, नेकी करा हाथों जरे, इनके कूलरो बनवत है, मारती हूँ है। जा एक मिस्त्री बुला के लावा, एक आराम से इसे रख देते ही हम। ठीक है, जाते, पर मिस्त्री घरा कहाँ बा? हम खुदे ना पता हमका। तो हम कैसे जाबे? अरे, एक आध दू जने से पूछ लेना गौना में। रहत है तो कहियो ना पता बा। कहीं तो अपने जीजा के साथे घूमे चला जा कर इधर उधर तनिके। हम उनके खान लफंगा ना है ना। तू अपने जीजा के लफंगा कहत बाटे? अच्छा, जात है। तो गर्मी के मारे हालत बिगड़ी बे हमार। ले, खाई ले भाई, और आटा के जुगाड़ करे, तू खा ले। ले, तू खा। यार, खात ना यहाँ। बहिरा! ए बहिरा! ये तो भाई करो, हमरे दिमाग हमार चाटे रही हैं, पता नहीं के थका लात रहत हिन। का बा यार, भाई करा हरदम चिल्लाते रहता, सोए ना देते हैं। तनिक बोकड़ी को कुछ चला उला ना सकते हैं? यार भाई करा अभी है बचा बा, बोकड़ी खिलाई हम चली। खिलावे के ना कहत ही, कोयर चलावे के कहत ही। हैं? कोयर चलावे के कहत ही। अच्छा, चलावत तो बाटा, का चार जने लगी है का खवावे मा? अच्छा, तू एमू सुन, जा आटा लेके आओ। यार, इनका दिमाग खराब हो गया है का? हाँ। हाँ ना, ले भाई करा, का भगोड़ा में कांटा गड़ा है का यार? ई का होए? तोहिन तो मंगाया, जा कांटा लइके आवा। तोहका हम कहे जा आटा लइके आवा। ए भाई करा, बार बार देखा, मारा ना करा करा, मंगाया कांटा और मांगत है आटा। आटा का खवाओ, कहे अभी ना मंगाए तोसी। अच्छा, एका आटा खवाउब्या? तो? अरे यार, इतना थोड़ी फराद आज तू बोकड़ी चलबे, आटा खवाउब्या? जब खात ही नाई ना, तो हम कहे तनिक आटा मार दी, खाए लागे। कहाँ जाए? जाए ना खाए। अच्छा, लेकिन हम बाबू से बताऊ देब कि बोरी बोरी आटा सब तू बोकड़िन के खवावत है। अच्छा, ढेर दिमाग जिन खराब कर, जा पानी लगाओ। का इतना हड़कावत रहत है, बड़ा है ना, उठा चढ़ बैठी, जान ले। जल्दी जा। ए गाँव कोनो मिस्त्री है भैया? रुका, रुका। काहे यार इतना चिल्लात जाता, सब सोवत हाँ दोपहरिया में। अरे यार भैया, मिस्त्री हेरे निकरा ही। कौन मिस्त्री तोका चाहिए? घर बनवे वाला, नलका बनवे वाला, साइकिल बनवे वाला, कौन मिस्त्री चाहिए? भैया, इन्हन में से एको न चाहिए, हमका पंखा और कूलर बनवे वाले मिस्त्री चाहिए। तो भैया, ये रोडिये पकड़े चला जा, चिल्लात रहबे, केहू सुन ले, खुदे बुला ले। अरे यार भैया, हमका रोक ला, अबे तक हम ढेर आगे निकल गया होई। ना, एकदम अच्छे जगह पहुँच गया, बस मिस्त्री के दुकाने मिले ही हैं। ठीक है। के बा भैया मिस्त्री? खेतवो में ना देखात है, टुल्लुओ ना चलती है, ई गत कहाँ का पनिया लगावे? चली देखी त बताई कहाँ से लगावत है बिना टुल्लू चलाए। ई मुहना में हमरे कुछ लाग है का भाई, करा कहन जब पानी लगाओ। लेकिन ठंडा बहुत बा। ऐसे नहीं काम करे में तो मजा आवत, जान लियो, एकदम एक नंबर काम भाई करा हमरे बतावत है। काहे मारता है यार भाई करा? ओका कह रहे खेते में पानी लगाओ ना। का? पानी लगाओ खेते में कह रहे, तू मुँह में लगावत है। ई सब नाय कह रहा, कहा जाए पानी लगाओ, खेते के नाम नाय ले रहा। खेतवा में तो लगाई जात पनिया, और कहाँ लगाई जात? या मुँह में लगावत रहे है। तोसी एक्को काम होत है? का? तोसी एक्को काम होत है? अरे तो का इतना चिल्लाता है यार, दिमाग खराब कर देत है। बहिर या तो का कुछ सुनात है चिल्लाई ना? ए भाई करा, बहिर तो जिन कहा, बता देता है, 4 साल से काने के दवाई करावत है, बस एक ही महीना बचा है सही होए में। तोसी एक्को काम होत, सब खराबे करत है। कहाँ है भाई करा, शरबिया कहाँ है? शराब ना कहत ही। तब का कहत है यार? काम खराब करते, एका कहत ही। बे मर्दे, हमका लगन के महीना चलता है, एक आध बोतल लाई धरे हो बे यार। भाई करा मांगे, भाग, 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 भाग। अरे काहे मारत है? शराब पिए आया। भाई करा हमरे घूमे के कहे हैं। ए बड़ा भाई, रुका, रुका। कहते हियाँ कूलर मिस्त्री यहाँ कतौ? यार भैया, कूलर के बिक्री अबहीं कम होई गई बा। अरे यार भैया, हम कूलर कहत ही, कूलर, गूलर नाय। हाँ? कूलर कहत ही भाई। अच्छा, तो फिर यार वही बात यह है कि प्यासा समुद्र के पास पहुँच गया है और पूछत है कि भैया पानी है हियाँ कहूँ? मतलब भैया हम समझे नाय। भैया कूलर मिस्त्री हम ही नहीं। अच्छा, तो है ना, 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 बच्चा ना, सूरज मिस्त्री। हमका लागत बहिर ओहिर रहा का? का जनी का बोलत है यार, तनी खुल के बोला करा, चुप्पे में ना बात करा करा। हाँ, तो चलिए, पियास लग गया। कहत ही? हाँ। अच्छा, चला, हमारा कूलर बनवाई कहा है? हाँ, बनाए दे भाई, ये पेचकस ओचकस लाई ली तो फिर चली। हाँ, जा जल्दी आवा, यहीं बैठा ही हम। हाँ? जा आवा जल्दी यार, बैठा ही। भाग्यो जिन भाई, बताए देत ही, बहुत दिन बाद कस्टमर मिला है हमका। भैया जा, हमका लागत ही बहिरव है का। बहरहाल हमसे काम करावे मतलब है, काम होए हमारे बस, चलते बैठे। का बा भाई, ये बवासीर पिरात है का? अरे यार, बवासीर नहीं, बैठ गए, थकाई लाग गए, जानता है, बहुत दूर से हेरत की आवत ही हम। अच्छा, हम कहे यार, नाही कबो कबो आदमी के दिक्कत होत तो ऐसे बैठ जात हैं। अरे यार, चला तू। चला। जाना तो भैया। का? कूलर हम इतना झकास बनाई थी कि पूछा जिन। हम कहाँ तोसे पूछा ही जाते हो, हम सारे कोई से चार ठे मूस मरा झकाता है। ए भैया, ए, घूस ना ले, पैसा से बनाए दे, मेहनत के पैसा से। हाँ, तो घूस ना देते ही चला। का दीदी, अबे तू ही बैठी है? का करिए, का बस पकड़ के बैठी रहे, कुछ ठंडक मिलत रहा ऐसे। मिस्त्री। हाँ। देखा एका कूलरवा। अच्छा। का करता है? आय? का करता है ई? अरे यार, तू हिंद कहा देखा? अरे यार, एका बनवा। अच्छा, यस कहा यार, बनवाई क्या है, तू कहा तहा देखा। एका ही बतावा, कबो नहवौत्या ना है का? ना है। दे यार। बंद करा यार। का भा? का भा का यार, चार ठी मूस मरा बाटे नहीं मा। हाँ, तो बताए तो तोसी मूस मरा है। कब एका हमका तू बताया है? अरे, जब तोहका सुनाए तब ना। भाई, पैसा ज्यादा लेब अगर बनाउब तो। हाँ, ठीक है, तू बनवा, जौन पैसा लागे दइहें दीदी हमरी। कितना लेंगे पैसवा? बना जेबू कि ना पहले? ज्यादा पैसा लागे तुम दे ना पाओ। हाँ, तो बनाई दे भैया, बनवा मिस्त्री। का कहत यहाँ? कुछ ना कहत यहाँ, बनवा, जौन पैसा लागे हम देब। नइखे सार नाय काम करत बा। ओहो भैया। का बा? ई बतावा यार, एकरे यार मोटरिया में पनिया डाले का जरूरत रही यार? अरे यार, हम सोचे पनिया ठंडा दे यही बिना। कब से यार कूलर अंडा दे लाग? अंडा के ना यार, कहते मोटरिया पे हताई पनिया डारते जना हवना ठंडी दे। हाँ, तो वहाँ एकदम बददिमागी हो तू ना, ए होइहैं ना? हाँ। और के पानी न डाए कूलर एक मोटरे में यार। बनवा यार तू। इनके दिमाग उमाग ना बा का? अरे काम हो मतलब है, तोसे इनके दिमागवा से का है? तो काहे इतना चिल्लात बाटे फिर? कुछ ना, काम करा, काम। अरे यार, हमका सुनात ना तो कुछ बोलत जिन जाओ करे, जौन बोले करे तेज बोला। ठीक है। ए बहिर बाटेन का? हाँ। तू काहे अस मिस्त्री लिया के आया ना? अगर बिगड़ गया ना तोरे जीजा हमका बिगड़े तो तोकर एको खैर न होत है, यो जान ले। पहले काम हो देबू कि नहीं? एक बात बता दी, नहाए वहाए के बात ना करा, बता देते, चार नाई नहाई थे। अरे भैया, मिस्त्री बनवा एका तू। का बा हेमन? सुनात ना तनको इनका का? अरे सुनात है, का कहत नहीं है यार? का भा हेमा पूछत यहाँ? अरे यार, हम खोलत ही मोटर, हमका लागत एकदम से सड़ गया है। हाँ, तो ठीक है, खोल ले। तनी ढंग से खोले। देखा भाई, मोटर सड़ी है, बनाए देता है, लेकिन रुपया 5000 लेब। हाँ, मिस्त्री बनवा, तू जा दीदी, पैसो लावा। हाँ, अब सही फिरी भाई। देख ला भाई, चलता है। हाँ, एका बंद कर दे मिस्त्री। अब लावा का चलाई चेक कराई दी, अगर बिजली होए तो। लाइटिए ना बा, रात हम सब चेक कर लिए। ले भैया पैसवा। अरे गिना उना ना, मेहरारू कबो कम ना देती। चले कि नहीं अब? चलाए के देखाए, पूछ ले। चलो भैया, ले चला अंदरवा। अलमारिया में 10,000 रुपये धरे रहे, वहाँ पाँचे बचा है, का होई गे? बताई ना। हाँ। कूलरो खराब भरा अपन, तो का बनवा लीन, 5000 रुपये दे देन उनके के मिस्त्री का। 5000 कूलर के बनवाई? हाँ, का भा? 4000 के कूलर आटे, 5000 तू बनवाई दे दे है। तो हमका का पता, तोका कब से कहत रहे बनवा दे, बनवा दे, ना बनवात रहे, कितनी गर्मी लागत रही से। हाथ कह दे तू अपने बाप के खीसी दे देते बियाहवा में। कब तक हमार बाप दे आए? तू कमाए के ना खरीद सकते हैं? ना है, वैसे रहा गर्मी में। अब तो ई बिना हम बनवाओ ली नहीं ना। जब हम ना रहब घरे में तब ई सब काम करबू। का करी, जब तोहर घरे पता रहे तब तो हम बताई। चलत गा उल्लू बनाई तोहका, 5000 का तो बनवाई रहा कूलर के। अब हमका का पता का 2 रुपये में बनत है। दे दे हो तो पूरा 10,000 बा। 10,000 ज्यादा लागत रहा हमका। ज्यादा लागत रहा, पाँच कम देहे आबे तू ना। अब ज्यादा बोला जिन, चली गए तो चली गए, का वो जानबूझ के दिन का हम। बहुत गर्मी लाग रहा तोहरे। गर्मी ना लागत, अपने तो भाग जाते हियाँ हुआँ उनके दुआरे, उनके दुआरे, ए भौजी से बतलाए, ओ भौजी से। तुहूँ चली जाया करा। कहाँ जाई हम? एक दिन चली जाब ना, दूसरे दिन तोरे माई बहनी लेके डंडा चढ़ी जइहैं। नाहीं तो उड़बू फिर।